जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल, रोज अखिया रहेला इंतजार में, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में। ये नहीं हुए, हम तो कही कौनो मंगता वंगता आई गए मांगे, गाना गावत है। अरे आई गयू, कैसे दियर होई गे तुहैं आज? तोहरे इंतजार में तो रहन। अरे नहीं यार, जीना मरना तेरे संग, चाहे लिख के ले लियो। अरे दादा रे दादा, हमरे झिनकुआ के बप्पा हमें सपनवो में याद करत हईन। चुप रहो यार, तुहू मोटकी के बात करत हिउ। कहाँ तुम इतनी खूबसूरत, सुंदर, सुशील, और कहाँ वो मोटकी एकदम भैंस घत। अरे बाप रे बाप, ये तो दाल में कुछ काला है। अब कुछ काला नहीं, पूरी दलिये काली है। तुम्हें अपना बनाने की कसम खाई है, खाई है। अब जूता लात खाबो। का भय? अरे तुहू मोटकी के बात, मोटकी उतना मोट नाई रही बियाह के पहले। उ तो हमरे खिया खाए खाए, हमें मिटाए मिटाए उतना मोट भई है। हम ढेर ढेर खाइत है, और ये दहिजरुपुत खाली सूंघत है। नाई जानियो, बिदैया होत के ओकर भयवा पूछिस अपने अम्मा से कि अम्मा हो, दीदी काहे रोवत ही? तो ओकर अम्मा काव कही जानत हियो? कही भैया, दीदी तहार तो आधी रहिए भर रोइहैं, लेकिन जीजा तहार जिंदगी भर रोइहैं। इतना भयंकर दिन रहा वह दिन बाबू, सोच लीत है तो अबहीं तक रूह काँपि जात है। चिंता ना करो, अब पूरे देहिया में कपकपी होई तहार। तहार हम हथवा गोड़वा ना तोड़ दिहन, तो हमहू रामलाल के बिटिया नाई। काव कहियो, खेतवा नाई लिखन तुहैं? अरे धन धर्म के तो बातै न करो, न मनई कुछ लाद के लइका आ है, न लाद के लई जाई। जहिया कहो तहिया लिख दी तुहैं 1-2 बिगहा। काव कहियो, 12 बिगहवा? अब 12 बिगहवा लिख दी अब तुहैं। तुहूँ जवन बात करत हियो, हम्मै तो खाली उहै चाही। दुनिया में आए हो तो लव कर लो, थोड़ा थोड़ा जी लो, थोड़ा थोड़ा मर लो। अरे बाप रे बाप, कौन भैंस वैस मार दिहिस का? तुहैं तो हम कच्चे खाई जाबे। काहे महारानी, काहे? घर मा अनाज पानी नाई है, सोइबो दुश्वार है, यतना कस के मारियो है, लागत करिहइयाँ ओरिहइयाँ टूट गए हमार। मने हो लियो दादा, हम काम कई कई के साई दुबराई गएन है, कहित है एक ठो सीरप ले आओ हमें खातिर ताकत वाला। वका इनके दहिजरू पूत के नाई जरूरत है, और पुरबहिया पूरा खेतवे लिखे खातिर तैयार है हो। ई कब के बात हुए? हम्मे लागत सुखवा सार आए रहा और फिर तुहैं चढ़ाए दिहिस है। हम अपने काने सुनेन है। सुनो महारानी। अबहीं की ही है, जब तू सुआ रहे हो, सपनवा में कौआत रहे हो। धन्य है तुहू महारानी। अरे सपना में कौआए और हकीकत में बड़ा अंतर है। कौनो अंतर नहीं है, तू कह सकत हो तो कह सकत हो। अरे तो तुहू का सपनवे में मार दिए के रहा, चढ़े लात मार दिहू, करियाव नाई सोझ हुआ था हमार। अरे दादा रे, मर गए रे। अरे बनवारी भैया, का करत हो? तू अरे बिलगात नाई है सारे, अरे हम एक्सरसाइज करीत है और का करीत है? अरे ई धुरिया मटिया में लोट के कौन तहार एक्सरसाइज होत है हो? अरे साले अंग्रेज के औलाद, पैदा भा धुरिया मटिए मा, अब एक दिन चलो जाए के धुरिया मटिए मा, तो काव ससुर वहाँ चिकने बैठ के जाए के एक्सरसाइज करे के चाही? हम्मे तो लागत बा कुछ त जरूर बाटे, गड़बड़ घोटाला कुछ त जरूर बाड़ा। तो भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लगे तो कमेंट में जरूर बताना। लाइक कर दियो और शेयर कर दियो आप लोग। और बढ़िया लागे तो ऐसे ऐसे बढ़िया बढ़िया देखो वीडियो, लाइक करो, शेयर करो दबाए के एकदम।